हेलो भैया रे, नमस्ते, राम राम, गुड आफ्टरनून। आप सबका स्वागत बा हमारे फिर से एक नए ब्लॉग में। तो भैया रे, आप सब कैसन बाटेन, कमेंट में जरूर बताइए। तू बगल होता ना, कोई आसान बैठ जाए। ए गुन्नू बैठो, नान बाबू काजल लग रहा है ना, बैठो, बैठो तुम। ए बेटा खोल दे, हाँ, एकदम हट गया, ऐसे नहीं। इधर सबको जनवा दू, कागज नहीं जनवा। बम्बई ताई, और जनवा दू, जनित के हो करना। हाँ रे। हाँ? नहीं बता। हे जा बुलाओ हमरे काका का, एक आँखी में दे, ये सही सही। अब बुला दो हमरे काका का। जेका ले कोई उ बुलावता है, सब नहीं बुलावते हैं। हम तो अपने महतारी बाप के लुकउबे करब ना आवे। चला आवा घरे में। खाना है का? छटपट बताओ। तू भाई देखत क्या? छटपट। हाँ? एमे देख लाभ है तो, एमे ना लाभ। ढंग से लगाओ मेरे बेटवा, काजर बताए देते ही। ले, ले। और वो उधार काजर लेके आए बाटे, वो ढंग के नहीं लगावत बाटे, लेके आवे ना पाए अपने घरे से। सूरजवा का हमरे ढेर ढेर माई हमरे लगा दिए, एतनी बड़े, एतनी, एतनी बड़ानी बड़े हो गए। जनाते ना बा किरण, आज तनी ज्यादा लगाओ, फिर बाद में वो थोड़ लगाओ। पहिलवा, पहिलवा रहत रहने, माने जही जब तेल लगाए, काजल लगाए, ये जरूर। हाँ। अम्मा लगाए करो नहीं, अब लगाओ। हाँ, तब गरम नहीं। अंडी? लाग है सही। ले बेटवा। क्या है बर्थडे वाली बेटा? हाँ? टोपी है बर्थडे वाला? ला किरण। अरे राजा, बैठी। ले बेटवा, मिले तो है। ले उठ जा बेटा। आ जेके लेके आऊ, ले हम ले। अरे तो का, ले। शुरू हो गया है हमारा। उठ जा भैया। ए बेटवा, उठा। ले बच्चू। लिपस्टिक तनिक लगा दे हो तो। लिपस्टिक ना, अबे थुकनिया पान खाए के। अबे भैया, मैं पान खाए तो का जाए। हलवा हो तक बीरा दादा, उठ। वो ठोम लगा दे। ओ छोरा ना। गलवा में लग गए। उनके कौन लागे बेटवा? गुन्नू, ए गुन्नू, गुन्नू, अब तुमको प्यार नहीं किया जाएगा, नान बबुआ को प्यार किया जाएगा बस, ठीक? ए बेटा, उठ जा। वो दिखा दो बड़ी वाला के चाची कौन था? ए बबुआ। हल्का से कर आई है। चुम्मा ले ले। या, या, देखा, या, या, ये देखा। वो आवत नहीं, बिना नहीं खिलावत नहीं। और? गुन्नू, तुम गंदी बात करती हो ना? तो दे जाती है। नमक है यार। है। जल्दी, जल्दी, का बात है, पकड़ चीज झिलावे। उठ गया बेटवा हमार, उठा, उठा। तो भैया रे, आप सब देखे ना, हमरे बेटवा काजल लग गया बाटे। इधर सब मम्मी अरे बैठी बाटे। और इधर हमरे भैया के मम्मी हैं। देखी, काजल लगवाई पाए बाटू। पूरा देखावा। ऐसे डब्बी है? हे यार, भैया। पैसा ढेर मिला है। हाँ भाई, जब एकलौती बुआ बाटू तो मिले है ये। तुम मोबाइल देखो। अनमोल, क्या कर रही हो बेटा? हाँ? पढ़ रही हो? अनबी? तुम नहीं पढ़ रही हो? हाँ? हाँ? ता पढ़ाई हो गए? और पढ़ ले होते बेटवा? हाँ? भैया कजरो लग गा देखू। हैं? का भैया है? कि गुन्नू भैया है? उठ जा बेटा। का भैया है? गुन्नू? ई चोन्हिया के मारा ना फूलत है। अबे अखिया कजरवा गड़त होए। ई चोन्हिया के मारा ना फूलत है। मुन्नू कहे ना, "मार ना बाबू आए, हमहू बड़ी मम्मी के ना छुए दे।" गोटा बाबू देखा अरे, लफू, लफू, अरे। ना बाबू वीडियो बनवावे जात हैं। चाची के बनवा ले। का? तोहिन जौन खेलत बाटो, इतना बुदनो बनावत ही हम। का खेलत बाटू? गुन्नू? ए गुन्नू? गुन्नू हो? गुन्नू? नहीं बोलोगे? क्या कर रहे हो? खेल रहे हो? ठीक है, खेल लो। लौटा यार, खाना आउबिया कि ना आउबिया? हाँ, ना फिर नहीं, अरे यार, बताओ, उ बैग धरे कहीं दे, दादा, तनी बैग उठाए ले, बैठ जाई। हाँ। इनका दादा बने। ये दादा। अरे भाई, का नहीं, उ मुड़वा देखी चमकत रहा। हाँ, ऐसे छोड़ दे, मार दे। इनके कहती जय जाए जाता है, दाएं गिर जाता है।